रिश्ता बतावत हो भैया। हाँ, ठीक बाटे भैया, ठीक। हाँ, ठीक बाटे, खुश रहो बेटवा। का भे सासू अम्मा, का कहत बाटिन अगुआ? या दुलहिन, अगुआ कहत बाटिन कि आखिरी रिश्ता बताइत है, एकरे बाद नाई बताइब। जब तो ई बिटिया तहार अबकी छछन किही, अब कौनो गड़बड़ किही, तो एकरे बाद हम रिश्ता उश्ता ना बताइब। इतना बढ़िया रिश्ता बाटे, और कौनो गड़बड़ ना हो चाही। ए सासू अम्मा, तुहे लागत बाटे कि कौनो गड़बड़ नंदरानी नाई करिहैं? आय, दसन रिश्ता ऐसे ठोकर लगाए दिही, दुआरी चल के कुल लड़के वाले आइन, पसंद तक के कइ दिही, लेकिन ये जौन आपन प्रस्ताव रखेनी सबके सामने, उ सुन के मनई भाग जात है लड़के वाले। नंदरानी जौन फैशन में घूमी फिरत हई ना, इनके फैशन में इन्हें ले बीती। सही कहत बाटू दुलहिन, न जानी कि हमरे कोखी से ई कैसे पैदा होई गए। इतना बड़ा हमार खानदान रहा, पाँच पाँच ठो हमरे नंद रहिन, हमरे भी बहिन लोग रहन पाँच पाँच जनी। आ हमरे लड़के बच्चे हमार बेटौने हैं, लेकिन इतना मनबढ़ केउ ना रहा जितना ई मनबढ़ बिटिया बाटी हमार। बताओ, इन्हें मॉडलिंग करे के बाटे, मॉडल बनिहैं मॉडल। आए घर के रिश्तेदार कुल आए आए के चला जाथिन इन्हें देख देख के कि कैसन अपने बिटिया के परवरिश किहे है। एकरे नाते काव काव हमें सुने के पड़त बाटे। देवी देवता थाने मनावत हई कि अबकी कैसो न कैसो एकर बियाह होई जात, चली जात अपने घरे दुआरे, तो जानो ठु टेंशन दूर होई जात। बतिया तो सही कहत बाटी अम्मा, लेकिन नंदरानी बाज थोड़ी नाई है, कहूँ इहू के लड़को वालन का भड़का ना दिए, आए कि हम ऐसे रहब वैसे रहब, तो लड़को वाले सुन के भाग ना जाए। उहे तो डेरिया बाटे दुलहिन, उहे तो डेरिया बाटे। का वैसन करा जाए जैसे एकर मुँह बंद रहे और लड़के वाले पसंद कई के दिन तारीख धई के शादी ब्याह फिक्स कई देतिन। ए सासू अम्मा, हम काव कहत हई ना कि नंदरानी के डेरवाई धमकाई दियो कि जतो अबकी रिश्ता तू नाई मंजूर करबू, हैं, अच्छे से नाई देख देखावा होए देबू, तो हम कुछ कई लेब अपने आप का। डेरवाओ सासू अम्मा, डेरवाओ, तब्बे बिटिहनी मानी बियाहे का, नाई तो नाई मानी, ऐसे ही भगाई दिए सबके भगाए। हाँ, अब ऐसे ही कुछ करे के पड़ी हो दुलहिन, अब ऐसे ही करे के पड़ी। जब सीधी उंगली से घी नाई निकली, तो अंगुरी टेढ़ करही के पड़ी। हे अम्मा, 5000 रुपया देव, पार्टी करे जाए के हमें। आई गई तू अपनी बित्ती बित्ता कपड़ा पहिन के, हैं? जात बाटू 5000 रुपया लेके पार्टी करे। कहाँ से लाई हर रोज रोज हम 5-5 हजार रुपया? कबो 5000, कबो 10,000, कबो 7000, कहाँ से पाई? केकर कमाई पाई तुहे हम देई, आ तू उड़ाओ। ए अम्मा, हम कुल नाई जनतन, ज्यादा भाषण ना दियो। 5000 रुपया दियो, 5000 रुपया। हम ऑलरेडी बहुत लेट हो चुकी है, हमें और लेट ना करो, पैसा दियो, हम जाई। हे नंदरानी, काहे परेशान किहे बाटू आए अपने महतारी के, अपने भाई के, घर भर के काहे इतना परेशान किहे है? अरे तनी कायदे में रहो। ए भौजी, तू अपन काम करो, ज्यादा हमें कायदा ना सिखाओ, ठीक है? अपन काम से काम रखो। अम्मा, दिए थे हमें 5000 रुपया कि नहीं, कि तोर जाई कपाट अपाट बक्सा उक्सा तूरी, हैं? बोल। अरे जैसे बिटियन का ना निकारे चप्पल और मारे लागे सांस ना लिया सांस, इतनी मन बढ़तू बाटियो, हैं? मन बढ़ी से रहबू हमरे घर में तू? कौनो पैसा वैसा ना मिली तुहे। आई पार्टी साटी करब और बित्ती बित्ता कपड़ा पहिनब ना, तहर बंद होई गया आज से बंद। बिहान लड़के वाले आवत हिन देखे, जब तक कायदे से ना देख देखावा कराए लियो, शादी ब्याह कइके कायदे से चली ना गयो ना, तो देखो तहार हम काव गति करी थे। बस अब बहुत बर्दाश्त कइली हन, अब ना बर्दाश्त करब तहार। का? का कहत बाटी महतर रे? लड़के वाले बिहान आवत बाटी। आवे दियो, आवे दियो, वहाँ का बाटे? जैसे और सबका 10 जन का भगाए, वैसे नहु सबका भगाई देबे। हम बियाह नाई करब, जहाँ बियाह करब कि हमार पहिनावा ओढ़ावा कुल स्वीकार करिहे, जैसे हम रही थे वहाँ रही, खुश रहिए। हम खाना पानी नाई बनाइब, हम झाड़ू पोछा नाई करबे, हम केहू के बात नाई मानब, हम रात दू रात घूमब ऐसे 2 बजे राती का आइब, 1 बजे राती का आइब, कोनो टोकी टाका नाई होई, उ घर में हम बियाह करब। तू का सोचत बाटू, दसन रिश्ता भगाई दिए तो इहो भगाई देबे? जतो ई रिश्ता भगाई दियो ना, तो हम अपने आप के खत्म कई लेब, खत्म कई के ना तुहे फंसाए देब, फंसाए। हाँ, अब भेज देब तुहे जेली में, फिर जाई कहीं अपन शोबाजी किहू, जौन फैशन में मरी जात बाटू मरी। हाँ, तुही जाई अपन मॉडलिंग ना, तुही जेली में किहू। अरे अम्मा, इते ब्लैकमेल करत बाटे हमें, हैं? कोनो मेल वेल नाई करी था तुहा हम, कई के देखाई, कई के। काहे कि तू बहुत परेशान कई दिए बाटू, बहुत परेशान कई दिए, हमरे सब परेशान हो चुकी है तू से, ठीक बाटे? जतो बिहान कायदे से ना सलवार सूट में लड़कन वालन के सामने ना आयु ना, तो देख लिहू तार हम का करब। और जतो मुँह खोलियो, मुँह खोलियो कि हम अपने शादी के बाद हम जींस पहिनब, कट्टी कुट्टा पहिनब, रात भर घूमब टहरब, कोनो रोका छेका ना होई। अगर मुँह खोलियो ना, तब देखियो तहार हम का करब। हाँ, उही लड़कन के समनवे हम अपन नस वस काट लेब, नहीं जहर के शीशी लेके खड़ी रहब, पी लेब वहीं पी। हाँ, अब अम्मा सीरियस बाटी, सीरियस। कहूँ सही में न जहर वहर पी के मर वर आई जाए और हमें फंसाई दिया, हम जेली में चली जाई। दादा रे दादा, नहीं नहीं, हम जेली में नाई जाए चाहित है। अब बोल, अब बोल, ते शादी कइके ससुराल जाबे, अपन घर बसइबे कि तोका असली ससुराल में तोका भेजी, हैं? जेली में जाबे, बोल। नहीं नहीं अम्मा, तू कुछ भी ना किहू दादा, कुछ भी ना किहू। हाँ, हम शादी करे के लिए तैयार है और जैसे कहबू वैसे लड़कन के सामने आएब और कुछ भी हम नाई बोलब। हम चुपाई मार के शादी करे के लिए तैयार ही अम्मा हो। हाँ तो ठीक है बाटे, बिहान लड़के वाले अइहैं, ढंग से उनके सामने आवे का बाटे। जब तो आपन दिमाग लगाएउ ना, तो फिर देख लिहू, हमहू आपन दिमाग लगाई देब। ठीक, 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 ठीक बाटे अम्मा। आई जौन कपड़ा पहिने बाटिउ ना, एका निकाल दियो, निकाल दे, जाए कायदे के कपड़ा पहिनो और कहूँ जाए के जरूरत नाई बाटे। चलो, चलो अंदर चलो, अब चलो, चलो, चल, चल तोका देखाई कपड़ा ड्रेस व्रेस, जौन तोका अच्छा लागे तौन ते बिहान पहिने चल। चल, दो चार 10 ठो ड्रेस सिलाए सिलाए धरे ही, उ कुल छोड़ के बित्ती पहिनत बाटी। चल जल्दी चल, तोरे कमरा में चल। ठीक है अम्मा, चलो। चलो दादा, आखिरकार सासू अम्मा कैसो कई के नंदरानी का मनाई लिही शादी का, नहीं तो दादा रे दादा जियरे डरान रहा। दूसरे दिन। और बताओ बिटिया, त खाना वाना बनाई लेथियो? घर के कुल काम काज तोहरे आवत है ना? हाँ बहन जी, हमरे बिटिया का ना कुल मेर का खाना पानी आवत है बनावे, और घर के काम पूत भी बहुत अच्छे से करत धरत ही। चलो बहुत अच्छा बाटे। हाँ, हमार बड़की पतोहियो भी बड़ी गुनी बाटी। हाँ, देख लो, 5 साल होई गए बियाह के, लेकिन इनके मुड़े पर से पल्लू नाई हटत है। हम बहुत बोलीला कि ना ओढ़ा बेड़ा करो, के घर में बाटे तू से बड़ा, लेकिन नाई मनती, कहती नाई अम्मा, ससुरार तो ससुरारे हुअत है, जितने इज्जत आबरू से रहब उतने अच्छा बाटे। तो सोची थे जाए जो इनके संस्कार हुए, तो ऐसे संस्कार हमें तोहरे बिटिया में भी चाही बहन जी। संस्कार हेरत बाटी बूढ़ा, उ तो जब बियाह के ले जाबू ना, तब तो पते चली कितना संस्कार हमरे नंद के अंदर भरा बाटे। अरे ओकर कुल के टेंशन ना लियो, जैसे रखबू वैसे हमार बिटिया रही। बहुत सीधी और बहुत समझदार बाटी हमार बिटिया। हाँ, हाँ, तो इहे कुल बिटिया के अंदर चाहबे करी। और का, अपन ससुरारी में जाए के अच्छे से रहे, अपने परिवार के चीन्हे, घर परिवार अपन संभारे, हैं, नात रिश्तेदार के तनी देखे, इज्जत आबरू दिए। और का चाही बिटिया बहिन पतोहे से? हमार मुँह अम्मा हमार सी दिहे बाटी सी, नहीं तो ना अब वही चश्मा है बूढ़ा का जवाब देते न अब्बा उठ के भगती खड़े गोड़े। लेकिन का करी, का करी, मजबूर होई गन, मजबूर। देख लियो, जठान हई हुए वाली हमार, एक हाथ का घुघुट काढ़े ही, ऐसे ऐसे हम कढ़ैया, हम तो बिल्कुल ना काढ़ब। बड़की दुलहिन, का लागत बाटे? ठीक बा लड़किया, हैं? देखे ताके में तो ऐसे ठीक बाटी। उनका माई भी कहत बाटी कि कुल चीज आवत है, जौन जौन पूछन तौन तौन कहत ही, सब कुछ ठीक बा। ए सासू अम्मा, कहत है ना कि जतना सवाल पूछा गा है, बिटिया के बजाय महतरिया कुल जवाब देत ही, भौजैया देत ही। हाँ, बिटिया कुछ बोलते नहीं, कहूँ गूंग ऊंग तो नहीं बाटी? हे अम्मा भौजी, गूंग ऊंग रही तो हम बियाह वाह नाई करब, बता दीत है। अरे का पगलान है बेटवा, मने हम गूंग के साथे तोहर बियाह कराई देब? अब्बे हम फरिया लेत है। ए बिटिया, हमरे बेटवा से, हमरे लोग से जौन तुहें पूछे जांचे के बाटे, तुहू पूछ जांच लिया। अरे बाप रे बाप, बिटिया का हम बोले का मना किए ही, ई जब मुंह खोली ना तो बिखिए बोली बिखिए। नहीं नहीं, एकर मुंह हम ना खोले देब। अरे बहिन जी, का बिटिया पूछी है, सब कुछ ठीक तो देखात बाटे, हमें कुल पसंद बा, मंजूर है। हाँ हाँ महतारी, आपका मंजूर बाटे, पसंद है तो ठीक है, लेकिन बिटिया के भी पसंद ना पसंद तो मालूम पड़े के चाही, हैं? एक बार उनहु हाँ ना का जवाब दे देती तो ठीक रहत। हाँ, हाँ, काहे नहीं, काहे नहीं जवाब दी है? सासू अम्मा, जवाब देवाओ नंदरानी से, जौन पूछत हईं बूढ़ा। हाँ, हाँ, पतोहा। ए बिटिया, बोल दे, बोल दे कि हमें सब कुछ पसंद बाटे, बोल दे। जब तो कुछ ड्रामा किहू या फिर मना किहू कि हमें नहीं पसंद बा ना, तो फिर याद कइ लिहू, जहरवे पियब। हाँ, ठीक है अम्मा, हमें सब कुछ पसंद है, हम शादी के लिए राजी है। अरे देवर बबुआ, गूंगी नाई बाटी, गूंगी नाई बाय, बोला थी, देखो बोलिस, सुंदर भी बाटी और उनके अम्मा कहतो ही खाना पानी, घर के काम बूत कुल आवत है और बहुत नीक बा लड़की। कह लो भैया खेमून का। ठीक है भौजी, तोहरे के पसंद है तो हमहू पसंद है। ए बहिन जी, आपका लड़की ना हमरे बेटवा का पसंद ही। अब तैयारी करो शादी का, शादी का तैयारी करो, जल्दी से तोहरे बिटिया का अपन पतोह बनाए के लेके जाब हमरे सब है। हाँ, हाँ, समधन जी, जरूर, जरूर, अब हम आज से ही तैयारी चालू कर दी थे। बस दिन तारीख बताइयो, कब तक बारात लेके अइबू, हमरे बिटिया का अपन पतोह बनाए के लेके जाबू। हम तैयारी आज से चालू कर दी थे। बस घरे पहुँच जाई, पंडित जी का बुलाई के पतरा उतरा देखाई के दिन तारीख ठिकाना धई देब, ओकरे बाद फोन करके बताई देब। अब तैयारी कराओ। ठीक है समधन जी। ठीक बाटे समधन, तब इजाजत दियो हमरे सबके, हमरे सब अब चली थे। हाँ, हाँ, ठीक है समधन जी, पहुँच के फोन किहो। ठीक है, ठीक है, चल पतोहिया। सासू अम्मा चला। 2 महीने के बाद। ए बिटिया, शादी बियाह भी जैसे बिना कोनो तमाशा किहे शांति से कइ लिहू ना, वैसे अपने ससुरारी में भी शांति से रहू। तमाशा ना किहू तमाशा, अपन जात ना जनायु कि हम ही जात के हई। हाँ, अच्छे से रहियो, अच्छे से साड़ी लुग्गा पहिनू, अपने पहिले जैसे अवतार में ना आयु बिटिया, ना आयु। जैसे यहाँ रहत रहू, कट्टी कुट्टा पहिनत रहू, वैसे वहाँ कुल ना पहिन के रहू मन बढ़ही से। जैसे दुलहिन बहुरिया तहार जेठान रहत ही, वैसे रही वैसे। ए अम्मा, शादी तो हमें ब्लैकमेल कइके कराए दिहू, अब हमें कैसे ससुरारी में रहे के बा, कैसे नाय रहे के बाटे, उ तू ना सिखाओ, ठीक बाटे? हमार जैसे मन कही, हम वैसे रहब वैसे। काहे के सासू अम्मा, जैसे मन तैसे रहे ससुरारी में, अपने लोग का का करे के बाटे? शादी बियाह कइ दिहन, जैसे मन तैसे रहे, ओकरे बाद में कम से कम हमरे सबके मूड़े पर से भार तो हटी। अरे पतोह, केतना हुआ तो बिटिया हुआ बिटिया, पेटो जरत है, पिठियो जरत है, पिठियो, जानियो, विदाई हुअत बाटे हमरे बिटिया के, करियजा फाटत बाटे, करियजा। अम्मा, अब ज्यादा ड्रामा ना करो, ठीक है? तोर करियजा फाटत है। यहाँ जौलिक शादी नहीं भरा तौलिक मार के परेशान कर डारी, अब इनके करियजा फाटत बाटे। ज्यादा परेशान ना करो हम्मै। अम्मा, होई गा बहिनिया का कुल तैयारी? अरे लड़को वाले कुल मार जल्दी आन बाटिन, जल्दी विदा करो, नहीं मुहूर्त निकल जाई। हाँ, हाँ भैया, होई गा, होई गा तोरे बहिन के विदाई के तैयारी। ले चल अपने बहिन के विदा करो। हाँ मलकिन, ले आओ, बहिनिया का पकड़ के विदाई करावे देवा जाए। हाँ ठीक है जी। ए बिटिया, तुम्हें ससुरारी में जैसे रहे के बाटे वैसे रहो, हम नाई बोले ताके आई, लेकिन आखिरी बार है और हमारी एक बात मान ले बिटिया। ए बिटिया, तहार ससुराल वाले के नात रिश्तेदार, तहार बुढ़ऊ, तहार जेठ, तहार आदमी सबे बहरे विदाई करावे के लिए खड़ा बाटे। रुआई लिहू बिटिया, तनी चिल्लाई के रुआई लिहू, अललाई के, भैंसा या जैसे रुआई जाला ना विदाई में लड़की रुआवती, वैसे अललाई अललाई रुआई लिहू। नाई त ना सब काव कही कि देखो बिटिया रुआवत नाई बाटी। ठीक बाटे हो अमल्ला, तहारी आखिरी ख्वाहिश हम पूरा कइ दीत है। और देख देख दुल्हनिया वो अकेले भाग गए, अकेले चली जाई का, विदा होई का, हैं? अरे जल्दी चल जल्दी, ओकर घरा वाले का सोचिहैं, दादा देखो अकेले आई गए। हाँ सासू अम्मा चलाओ। जय हो तुलसी मैया। हे मलकिन, पूजा पाठ तहार अगर होई गए होए तो एक कप चाय मिली? काहे नहीं मिली जी, हम ही लागे जाए थे चाय पानी नाश्ता बनावे। ए बड़की दुलहिन, छोटकी दुलहिन का जगाई उगाई है, हाँ? आज उनके पहले रसोई बाटे, नहाए धोए ले तैयार कर दे, चूल्हा छुआई दिए, हाँ, रसम उनके पूरा कराई दिए। हाँ सासू अम्मा, दरवाजा तो ठोक के आए रहन, अब पता नहीं उठी कि नहीं उठी छोटका। अरे अम्मा, उठ जइहें, उठ जइहें, काहे परेशान है? शादी ब्याह के थका हारा शरीर बाटे, तो उठ जइहें। और सिखाए भेजे होइहें ना, उनका एक ठो भौजाई बा, महतारी बा, सिखाए होइहें ना कि ससुरारी में आज उनके रसम रही तो सौकेरे उठ उठ के तैयार उयार होई जायु, तो उठ जाई, तू टेंशन ना लियो। हाँ, हाँ बेटवा, सही कहत बाटे। महतारी भौजाई तो सिखाई पठौले होइहें, ससुरारी में कैसे उठी जात है, कब उठी जात है। ए बड़की दुलहिन, नाश्ता पानी में ना बझायु, चाय बनाई के दई दो, सब जनी नमकीन के साथे खाए पी लिया। और छोटकी दुलहिन के देखो ना, उठी हुआ तो कह दो उठी के अपन तैयार वैयार हो जाए, नहाए धोए लिया और रसोई घर एकदम बढ़िया से सजाए दे उनके। आज रसम पूरा कराए दी पहला रसोई का। ठीक है सासू अम्मा। सासू अम्मा, जेठानी जी, कहाँ गया सब है? अरे बड़की, ई छोटकी दुलहिन आवाज दियत बाटी और कितना तेज बोलत ही। अरे हे जेठानी जी, मने तुहें कब से आवाज दीत है, बहिर वहिर है का जो नहीं सुनती हो? हाँ, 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 अरे छोटका, ई का पहिर के तू बाहरवा निकल आए है यू? काहे हो जेठानी जी, तुहें देखात नहीं बाटे का? बहिर के साथे साथे आन्हर भी है का? नाइट ड्रेस हुआ, नाइट ड्रेस पहने है और का पहने है? अरे ए छोटका, ई नाइट ड्रेस हो तो अपने कमरवा तक रहो, तुहें बाहरे आब कौन जरूरी बाटे? हैं? तनका भर तोहरे लाज शरम लागत बाटे, खड़ी है, ई जेठऊ तोहार बैठा बाटिन। त का करके हम ना ते हम बाहरवे ना निकली का? हैं? काहे हम अपने कमरवे तक रही? हम अपने कमरा तक नहीं रहब, हम ऐसे, ऐसे ही रहब, ऐसे और ऐसे ही कपड़े में पूरे गांव मोहल्ला, पूरा देश, पूरा घर घूमब, ऐसे, ऐसे रहब। अरे सासू अम्मा, ई कुल का होत बाटे? हैं? ई तो देवरानी जी कुछ अलगे देखात हईं। ए, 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 अम्मा, तो लोग अपन समझो निपटाओ, हम चली थे, चाहवा हो जाई तो दे दिहो। अम्मा, हमरे छोटकी पतोह मनबढ़ मिल गए, मनबढ़। हाँ, जौने हिसाब से एकर बोली और पहनावा ओढ़ावा बाटे ना, उ सही नाहीं लागत है। है तो हमरे तो जिंदगी झंडा होई गए। अरे छोटका दुलहिन, तार महतारी और भौजाई है सिखाई भेजी हैं कि ससुरारी में कैसे पहिन ओढ़ जात है, कैसे बाहरे निकल जात है, कैसे सबके सामने आई जात है। हाँ, जौन तू मैक्सा पहिन के बाहरे निकली आयु जेठऊ के सामने। महतारी भौजाई के कहे में हम चलब का? जौलिक कहे के चले के रहा, तौलिक चलन, अब नाई चलबे। हाँ, महतारी हमार कहे रही कि बिटिया हो, शांति से बियाह शादी कई लियो, कोनो बवाल ना किहो, तब बवाल बिना किए शादी बियाह कई लिहन। अब अपने मर्जी से ही रहब ना। का कहत बाटी छोटका? तहार महतारी कह रही बिना बवाल किए बियाह कइ लिहू, लेकिन ऐसे काहे बोली हैं? काहे कि हमसे ना हमार नैहर वाले परेशान होइ गए रही। यह नाते तोहर लोग से झूठ बोलिन है कि हमार बिटिया बहुत संस्कारी बाटी। हम कौनो अंस्कारी संस्कारी ना है, ना हम 5 मीटर के साड़ी पहनब, ना एक हाथ के घूघूट लेब है। हम एकदम खुले मिजाज के ही, खुले मिजाज के वेस्टर्न ड्रेस पहनी थे और एकदम विदेशन खान रही थे। ई कुल मेर हम ना रहत जैसे तहार बड़की पतोहिया रहा थी। अरे बाप रे बाप, एकरे मतलब तहार महतारी, भौजाई, तहार घर वाले धोखा दीन हमन के साथे। आय, लड़की देखे गए तो संस्कारी बोल बोल के, बोल बोल के हमन का उल्लू बनाई दीन। अब्बे सासू अम्मा, महतरिया भौजैया बोलत रही, जब कुछ पूछा जात रहा। हाँ दुलहिन, हाँ, वहला समैया बतिया नाई पकड़ पावा गए। हमरे सब सीधी साधी इनके नैहरे वालन के चक्कर में पड़ी गयन, कहे में आई गयन, कहे में। आ देखो, मनबढ़ पतुआ हाथे लाग गए। ए सुना, यहाँ पे हम ना भाषण सुने ना आए ही, हमार सिर दर्द होत बाटे। जो तो थोड़े देर और लेट होई ना हमें कॉफी मिले में, तो हमार और सिर फटे लागी। तो पूरा घर हम सिर पे उठाई ले, तांडव मचाई दे, तांडव। नहीं तो हमरे कमरा में ना हमें कॉफी चाही, कॉफी पकड़ाई दियो। ए छोटका दुलहिन, हमार इज्जतिया बचाई लियो, बचाई लियो। नात रिश्तेदार से पूरा घर भरा बाटे। ई कुल कपड़ा ना पहिने, नहीं तो का सोचिहे उनके लोग। जाओ नहाए धोए के साड़ी लुग्गा अच्छे से पहिन के तैयार होइ जा, तहार पहिला रसोई कराई दे। जा दुलहिन जाओ। का कहिउ बूढ़ा, पहिला रसोई, और हम एक गिलास पानी ना उबाल के पी और ना हमरे आवे, तो तू कहत बाटी पहिले रसोई करे के। हम कुछ भी नहीं करब और अब ठीक है, हम जाइत है अपने कमरा में, कॉफी हमरे कमरा में भेजाई दिहु। अब तू ना हमें सिखाओ कि हम का पहिनब, का नहीं पहिनब। हमार जौन मन कही हम उहे पहिनब। अरे बाप रे बाप, ई कैसन भगवान पल्ले पड़ाई दियो पतोहे के। ई तो बड़ी मनबढ़ बाटी रे दादा। अब का होई रे बड़की, अब का होई? पूरे नात बात से घर भरा बाटे, जान पाई जस केहू, त बड़ा बेइज्जती होई जाई। कहिए का देख के ताके गए रहू तोरे लोग। कैसन लड़की पसंद कई के बियाह कई दियो अपने छोट बेटवा के, एतनी मनबढ़ बाटी, बड़ा बेइज्जती होई जाई रे बड़की। अम्मा तू टेंशन ना लो, शुगर पेशेंट बाटू, ज्यादा हाइपर ना हो। हाँ, अब जौली के नात रिश्तेदार है ना, तौली के छोटका का कमरा में से ना निकले दिया जाई। हाँ, कह दे कमरा में रहो, जब नात रिश्तेदार चला जाइए तो ओकरे बाद देखा जाई का करे का बाटे। हाँ, हाँ, दुलहिन, अब तू ही संभारो, तू ही संभारो हमरे घर के इज्जत पानी, नहीं तो ई जौन मेर का पतोह आए बाटी ना, नहीं बीती हमारी इज्जतिया। ठीक है सासू अम्मा। हाय रे दादा रे दादा, धोखा भा हमरे साथे धोखा। एकर महतारी भौजाई हमरे साथे धोखा कीने। एको टकवा नहीं बताइन कि हमार बिटिया, हमार नंद एतनी मनबढ़ बाटी। नहीं तो हम अपने बेटवा के जिंदगी ना खराब करतेन रे दादा। कैसे हमार बेटवा झेली एका? एतना नाच कूद के बैंड बाजा बजाए के बारात लइके गएन, पतुआ उतार के लइके आएन कि छोट पतुआ हमार आई के, केतना खुशी माहौल रहा। लेकिन कुल पानी फेर दीस छोटकी दुलहिनिया, कुल पानी फेर दीस हमरे खुशी के ऊपर। एक हफ्ता बाद। सासू अम्मा, हले है तोरे खातिर दरिया बनाई दिए है, खा लियो, लिया। लाओ दुलहिन। अम्मा भाभी, जाइत है हम भैया ऑफिस। टिफिनिया दोनों भाई लिहो कि ऐसे जात हो? लियावा गए मलकिन, लियावा गए, मोटरसाइकिल टांग दियावा गए है, कहन कि चली बताई दी तोहरे सबके कि हमरे सब चली था अब। ठीक है भैया लोग, जाओ अपने काम पर, आराम से जाओ। ठीक है अम्मा। हे जी सुनत हो? अरे दादा रे दादा, फिर आई गई बित्ती कपड़ा पहिन के। आज कहाँ जात बाटी दादा ई? हे भैया, ते आओ पीछे से, हम चलत हई धीरे धीरे। मलकिन हम जाइत है। हाँ, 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 हाँ जी, ठीक है। जिंदगी झंड कई दिहे बाटी मेहरारू हमरे भाई का। 10,000 रुपया दे दो हमें, हम जाइत है पार्टी करे। ए, ते सनकी उनकी तो नाई है, हैं? पागल वागल तो नाई है, ले चली तोका पागल खाना में भर्ती कराई दी। रोज रोज कहाँ से लाई 10,000, 5,000 रुपया, हैं? कहाँ से लाई? तुम्हारे रोज रोज पार्टी करे का सूझा रहत है। चाहे जहाँ मन तहाँ से लेके आओ, हमें चाही तो चाही। बियाह शादी किए है तो खर्चा नहीं उठेबो का हमार? लेकिन देवरानी जी, हर दिन तू है रोज 10,000, 5,000 चाही, तो कैसे के तोहर खर्चा उठा पाई? आय, कायदे से हिसाब से रहो। ए, अनपढ़ गंवार अंगूठा छाप, बोलो भन ना तू, ठीक है? तू जैसे है वैसे तू हमें समझे बाटियो का? हैं, गंवार समझे हियो? हम मॉडल जमाने का है, मॉडल। हमार खर्चा अलग है, अलग। तो हमार खर्चा इन्हें उठावे के पड़ी, चाहे हम 10,000 मांगी इन्हें दिए के पड़ी, चाहे 50,000 ही मांगी इन्हें दिए के पड़ी। जैसे मन तैसे, चाहे जहाँ से लाए के हमें दिए। बियाह हमार शादी किए हैं तो खर्चा हमार ये नहीं उठेंगे तो के उठाई? शादी कइके आही, शादी कइके आही, तबे तो हम भोगत हई शादी कइके लइके आएन तुम्हें। तोहर घर वाले धोखा दीन है। हाँ, धोखा दीन, बताइन नहीं कि हमार बिटिया कौन मेर का बाटी, नहीं तो तुसे बियाह हम भला करतेन। तब के तब देखा जात, करो, हमें बहुत लेट होत बाटे, दे 10,000 रुपया, हम जाई। हे दुलहिन, सुधर जाओ दुलहिन, सुधर जाओ। अरे बियाहे के पहिले तू चाहे जैसन रहिउ, लेकिन अब बियाह होइगा दुलहिन, अपन घर गिरस्ती देखो, अपन परिवार देखो, अपने जेठानी के संघरी काम काज देखो, अपन परिवार देखो। ए दुलहिन, सुधरी जाओ। तू तो बुढ़न से कुछ बोलो ही मत, बैठी है ना खाए खाती, चुपाई मार के खाई लो, ना तो ज्यादा चिदिर पिदिर करबू ना तो खाब पियब रहब कुल पार कई देब सबका हम, नहीं तो सीध कायदे से अपने बेटहना से कह दियो कि 10,000 रुपया दे दिए और जैसे हम कहत ही ना वैसे रहे वैसे, ठीक बाटे? नाई बा हमरे, नाई बा हमरे 10,000 5,000 रोज रोज तुहें खर्चा दियावे के लिए, नाई बा जा। तो तू हमरे सबके कहे में नाई रहबू, तो तोहार कहना हमरे सब मानब, हाँ? नई नवेली दुलहिन है, ई ऐसे कुल कपड़ा पहिन के गाँव मोहल्ला में घूमत ही, मने हमरे सबके हँसी हँसारत तो करावत बाटू, फलाने पतोहिया, फलाने मेहररुआ हुए, हाँ? तनिको हमरे लोग के बारे में सोचत हू, जौन तुहें पैसा कौड़ी दे दी? अरे इज्जत आबरू बढ़िया से रहती हू ना, केतनो मंगतू तो दियतन, भाव करतन, तोहार अदर करतन, कदर करतन, लेकिन ना तू अपने से अपन इज्जतिया गंवावत बाटू, नाई मिली पैसा वैसा, जा, जा यहाँ से। तो हमरे महतारी और भौजाई के वजह से तू ये घर में है, नहीं तो हमार बस चलत ना तो तुहें वही दिने ले जाए छोड़ी होते, जौने रूप तोहार हम देखे न है। आई हो जौने दिने ओकरे दूसरे दिन आपन रूप दिखाई दी, वही दिने तुहें छोड़ी आए होतन। लेकिन हमार भौजाई, हमार महतारी रोक लीन कि चाहे जैसन अब बाटा, बियाह होइगा भैया, अपन परिवार हुए, ले दे के चलाओ, सुधरी जाई, सुधरी जाई। लेकिन तू, तू ना सुधरबू। ज्यादा ना ये अपन प्रवचन हमें ना सुनाओ, तार प्रवचन सुने खातिर हम नाई खड़ी है, ठीक है? इतनी नीक तार महतारी भौजाई है, त काकरे हमसे बियाह कर लिए रहो? अपने भौजाई अपने महतारी के लेके रहे होते हो, अब बियाह किए हो तो झेले के पड़ी। हमें दियो 10,000 रुपया तो दियो, नहीं तो ना हमसे बुरा के होई नहीं, बता दी था। लगाई दे पुलिस स्टेशन में फोन और तो लोग के खिलाफ ना गवाही दे दिया कि हमें मारत हिन, पीटत हिन, दहेज के लिए हमें पीड़ित करत हिन। हाय रे दैया रे दैया, माता जी, ई का कहत बाटी देवरानी जी? जौन सुनत ही हो मोटका? ए भैया, एकर भरोसा नाई बाटे, ई सही में सनकी बाटे, आधे दिमाग के बाटी आधे। हाँ, एकर भरोसा नाई है। कह दी पुलिस स्टेशन में अपने लोग के खिलाफ कोनो गवाही दे दी ना, तो नाई ठीक बाटे, बहुत बेइज्जती हो जाई है भैया। दे दे, दे दे 10,000 रुपया, जहाँ मन तहे तहाँ जाए। तू ही अम्मा, तू ही एका मुड़े चढ़ावत बाटिउ, ऐसे डरात ही तू। डरात नाई है ये बेटवा, एका नाई इज्जत आबरू के डर बाटे, लेकिन हम्मे बाटे। आज तक अबहिन पुलिस स्टेशन पुलिस उलिस नाई देखे है। तहर बाप बहुत नाम कमाए हिन, बहुत इज्जत बनाए हिन, उनके इज्जतिया हम ना जाए दिया भाई। हाँ, तो हमें पुलिस स्टेशन के मुँह नाई देखे बाटे ये भैया। दे दे, दे दे, दे दे भैया, दे दे, जहाँ मन कहे तहाँ जाए। जब एकरे अक्कल ठिकाने पाई ना, तब ई सुधरी। अपने लोग के कहे और समझाए ना सुधरी ये बेटवा, ना सुधरी। बिगड़ायल बाटी, बिगड़ायल। हे भैया, अबहिन तो बिगड़ायल है, के जाने बाद में सुधरी जाए। दे दो, दे दो, जहाँ मन कहती तहाँ जाए, दे दो। ठीक है अम्मा भौजी, तो लोग कहत हो तो दे दी था। जा तू जहाँ जाए का बाटे, मोबाइल में तोहरे पैसा पहुँच जाई, भेज दे फोन पे से। हाँ, ठीक है। अम्मा भौजी, हमहू चली था ऑफिस। ठीक है देवर बबुआ। नाकी मिसी चना चबुआए बाटी ई पतुआ, नाकी मिसी चना। चलनी में पानी भरावत बाटी चलनी में। ऐसन खानदान में हमरे केहू के पतुआ नाही, जैसे हमें भगवान देव पकड़ाए दिहिन भोगे खातिर। पता नहीं केकर करमवा हम बिगाड़े रहन, केकर का हम बिगाड़े रहन, जौन भगवान ऐसन हमें पतुआ दे दिए हैं। अम्मा टेंशन ना लियो, ना लो टेंशन अम्मा, कबो अक्कल ठिकाने पाई ना तो सुधर जइहैं, सुधर जइहैं अम्मा, टेंशन ना लो, नहीं तोहार तबीयत खराब हो जाई। एक तो ऐसे ही इतना कमजोर है गए हूँ मारे टेंशन के। मर जाब दुलहिन ऐसे टेंशन रही तो, मर जाब, जल्दी मर जाबे पतोहे का जाती, मर जाबे हम। काहे कि तहर बुढ़ऊ बहुत इज्जत बनाए गए, ई पतोह आए बाटी इज्जतिया कुल खराब करे, खराब करे आए बाटी दुलहिन। शुभ शुभ बोला सासू अम्मा, शुभ शुभ बोला, कुछ भी ऐसा नहीं होई, सुधर जइहैं सुधर, हाँ सुधर जइहैं, कोनो ठोकर पड़ी ना तब सुधर जइहैं। 6 महीना बाद। दो लफ्जों में लिख दी मैंने अपनी प्रेम कहानी, तू मेरे दिल का राजा बन जा, मैं तेरे दिल की रानी। ये दादा, ये दादा, सासू अम्मा देखत बाटिउ, पूरा घरा छोड़ के बहरवा खटिया चढ़ के रीला बनावत बाटी छोटकी। का बताई हो दुलहिन, का बताई? गौवा जवरवा त जानी गए हन कि हमरे घरे छोटकी पतोह कैसन उतरी बाटी, कौन मेर का बाटी। अब उहे रहिया सबके दुआरी काढ़ के आवत ही बित्ती बित्ता पहिन के, तब नाई केहू जानत बाटे कितनी मन बढ़ी, हैं? हाँ सासू अम्मा सही कहत बाटिउ। ऐसन में कही त समझाई था ना कि जाए के घर में जौन करे के बा करे, कि ऐसे बाहरे खड़ी होई के खटिया पे नची है कूदी है। अरे ए छोटकी दुलहिन हे, का हुआ बूढ़ा? जब देखो तब हमरे पीछे पड़ी रहत हू, डिस्टर्ब करे आ जात हू। का हुआ बोला? का कहत है दुलहिन, इतना बड़ा हमार घर दुआर बाटे, तुम्हें और कहूँ जगह नहीं मिला था घर में कि रील उल बनाई नाच कूद के, ई बाहर में खटिया में नाचे तुम्हें जरूरी बा? हाँ, हाँ बूढ़ा, हम बाहरवे नाचब, हमार मन, हम चाहे घर में नाची चाहे बाहरे नाची, तुसे का मतलब बा? अरे दुलहिन, दुलहिन, काहे नहीं मतलब बाटे? अरे घर के इज्जत आबरू हो, बिटिया पतोह हो, ऐसे थोड़ी ना होत है, हैं? कि बाहरे तू नाचो, अब गाँव मड़ई मनई देख ले या अचानक रिश्तेदार आइ जाए तो सब का सोची, का कही? जेका जौन सोचे का बाटे, जेका जौन कहे का बाटे, वही अपने घरे कहे, हमें कौनो फर्क नहीं पड़े वाला बाटे। हमार जिंदगी हम चाहे जैसे जी, हमार मन, हम चाहे घर में नाची, चाहे बाहरे नाची, चाहे जहाँ मन तहाँ नाची। तोहरे से दिन के होती हमें बताए वाली और सिखाए वाली? अरे पतोहिया बच्चा, तू काहे ऐसे करत बाटिउ, हैं? भगवान इतना बढ़िया सकल सूरत दिए हैं, डील डाल दिए हैं, काहे नहीं अच्छे से रहत हिउ, हैं? काहे नहीं अच्छे से रहत हिउ दुलहिन, काहे मन बढ़ही करत हिउ? Oh my God, ई बुढ़िया मोटकी जेठनिया हमें जिए न दिहे सुकून से, हमार मुड़वा घूमे लागा है। अरे दैया रे दैया, माता जी। अरे मोरे माई रे दादा। अरे सासू अम्मा, ई छोटकी का होई गई? कैसन गिर के बेहोश होई गई? छोटकी, ए छोटकी पतोहिया, दुलहिन, ए दुलहिन, का बा हो? सासू अम्मा, छोटकी के लागत बा तबियत खराब होई गई का? हाय, डॉक्टर बुलावे के पड़ी। जल्दी से देवर बबुआ और घर के मर्दन के बुलाई थे। हाँ दुलहिन, जल्दी से घर के मर्दन के बुलाओ, उससे पहले डॉक्टर के फोन करके बुलाओ। आइ के चेकअप करे हमरे छोटकी पतोहिया, का होई गई दादा अचानक। हाँ, हाँ, सासू अम्मा, हम लगाई थे फोन सबके लगे। अभी कैसा लग रहा है? ठीक लग रहा है ना? हाँ मैडम, ठीक तो लग रहा है थोड़ा, लेकिन चक्कर आ रहा है और जी मचला रहा है, उल्टी के जैसे लग रहा है। ए डॉक्टरनी बिटिया, का होइगा हमरे पतोहा का? काहे ऐसा अचानक बेहोश हो गई हैं? देखिए, टेंशन की कोई बात नहीं है, आपकी बहू एकदम ठीक ठाक है, ठीक ठाक। हाँ, आपके घर में ना फैमिली नंबर बढ़ने वाला है, बढ़ने। आप दादी बनने वाली हैं और आपकी छोटी बहू है ना, वो माँ बनने वाली है। अरे मैडम, तू तो इतना बड़ा खुशखबरी सुनाई, तोरे मुंह में घी शक्कर, घी शक्कर मैडम। घी शक्कर से काम चलने वाला नहीं है माता जी, पेड़ा खिलाना पड़ेगा, पेड़ा। अरे अरे डॉक्टरनी साहिबा, इतना बढ़िया खुशखबरी सुनाई ना, पेड़ा का, रसगुल्ला, छियाना कुल खियाए कुल। बस हमार पतोहा ठीक ठाक है ना, अच्छे से दवाई दर्पन चेकअप कइके दे दियो, जानो कोनो दिक्कत ना हुआ है। हाँ हाँ, एकदम ठीक है। और जो उल्टी के जैसे लग रहा है इनको ना, वो भी दवाई दे देती हूँ। और ये कमजोरी की वजह से उनको चक्कर आ गया था, चक्कर खा के गिर गई थी, वो भी दवाई दे देती हूँ। और इनको बोलो कि आराम करने के लिए, ज्यादा भाग दौड़ और काम बूत नहीं करने का है, इनको बोलो आराम करने के लिए, इनका ध्यान दीजिए। अरे डॉक्टरनी साहिबा, ओकर टेंशन ना ले, आज से देवरानी जी के देखभाल करे के ना हमार जिम्मेदारी बाटे। खूब अच्छे से ख्याल रखब, कुछ भी उन्हें करे ना देब, ना भाग दौड़ करे देब। बहुत अच्छी जेठानी है जो अपने देवरानी के बारे में इतना सोच रही हैं। आपकी देवरानी बहुत लकी है, हाँ? बहुत बहुत वेरी गुड। ठीक है मैडम, अपना ख्याल रखिए, मैं चलती हूँ, दवाई कुछ लिख के दे देती हूँ और खाते रहिए और अपना ख्याल रखिए। छोटका दुलहिन, आज हम बहुत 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 खुश है, आज बहुत बड़ा खुशियाँ हमें दी है। ज्यादा खुश हो ना बूढ़ा, ई ना बच्चा बच्चा हम ना करे वरे वाली है। हाँ, हम आपन फिगर खराब करब का? हम पागल है? हाँ, अरे पतोहा, ई का बोलत बाटिउ? जौन सुनती हो, जौन सुनती हो बूढ़ा, हम कोनो बच्चा उच्चा नहीं करे वाली है, हम ना करबे अरबे, हम आपन फिगर ना खराब, हमें लड़के बच्चे में नहीं बाझे के बाचे, चें पे टे हमार दिन पूरा खराब हो जाए पूरा, हम बच्चा उच्चा नहीं करब हम। अपने मन के मनुआ होइगे बाटू का? हमेशा तहार वाली चली, हैं? काहे नहीं तू बच्चा उच्चा करबू? हम बच्चा चाहित है, हम बच्चा चाही हमें, बस और हम कुछ नहीं जनतन। हाँ, तो हमें नहीं चाही ना, हमें नहीं चाही बच्चा बच्चा, हमें अपन दिनचर्या खराब करे के बाटे बच्चा कुच्चा कई के, दिन भर वहाँ बच्चे कुच्चे में लाग लपटियान रहो, हैं? हमें अपन फिगर नहीं खराब करे के बाटे, बच्चा उच्चा होइए हमार फिगर खराब हो जाई, हमें केची पेची में नहीं पड़े का है। अरे देवरानी जी, कैसन बात करत बाटू? जेका भगवान नाई देथिन, देवी देवता मनावत है, कहाँ कहाँ नाई जात है, हैं, कि एक ठो हमें औलाद होइ जाए, आ तुहें भगवान दिए, तू कहत बाटू कि हमें नाई चाही। ऐसा ना बोलो, ऐसा ना बोलो ए देवरानी जी। नसीबदार है जौन तुहें भगवान यह लायक बनाए हैं, खुश नसीब वालन के महतारी बने के सौभाग्य प्राप्त हुआ है, तो तू ऐसा ना कराओ। कह दिया ना, हमें बच्चे के झमेला नहीं चाही। बच्चा पैदा करो, ओकरे बाद में चल के उनके देख रेख करो, उन्हें खवाओ, रात भर जागो, हमसे ई कुल ना होई वही। देवरानी जी, तू ओकर टेंशन ना लियो, रात भर जाग के हम ध्यान देबे, हम अच्छे से तोहरे बच्चे के ख्याल रखब, लेकिन ई ना बोलो कि हमें नहीं चाही बच्चा, ई बच्चा कई लियो, कई लियो देवरानी जी, कई लियो, हम देख रेख करब, तुहें कोनो जिम्मेदारी नहीं सौंपब, सारा जिम्मेदारी हमरे ऊपर है, हमरे ऊपर। बस 9 महीना तक तू अपन ख्याल रख करो और सारा जिम्मेदारी बच्चे का हम ले लेबे, ऐसे ना करो। छोटका दुलहिन, बड़की दुलहिन जब कहत बाटी कि हम देख रेख करबे, त तू टेंशन ना लियो, टेंशन ना लियो। बस कौनो लड़की हुए चाहे लड़का हुए, अच्छे अच्छे होई जाए, बस, बस तू महतारी बने के सौभाग्य प्राप्त कर लियो या छोटकी दुलहिन, कर लियो। तोरे आगे हाथ जोड़ी था छोटकी दुलहिन, भीख मांगी था अपने बेटवा के लिए, हमरे बेटवा के बाप बने के सुख प्राप्त होए दियो। हमरे बेटवा जब से शादी की तब से कौनो सुख नाई पाइस। तू सब तो बिल्कुल नाहीं पाइस, मन बड़ तू रही इतना परेशान कि अब्बा बने से ओकर सुख ना छीनो, ना छीनो, ए दुलहिन ना छीनो। इतना अम्मा भौजी बोलत बाटी, तनिको काहे नहीं तोका ऊ आवत बा दया मया, हाँ? अरे तोहरे लिए, तोहरे भलाई के लिए जौन अम्मा भौजी कहथिन, तोहरे भले के लिए कहथिन। तुहाँ अबहिन नाहीं चाही, लेकिन जब तुहें चाहत रही ना, तब तू नाहीं पइबू, पइबू नाहीं, देवी देवता मनइबू तबो नाहीं पइबू। यह नाते कहती बात मान लियो, बात मान लियो और स्वीकार कर लियो कि हाँ, हमें चाही। हाँ, हाँ, ठीक है, हम बच्चा कइ लेब, लेकिन हम पालब पोसब नाहीं, ना हम ओकर देखभाल करब, बता दीत है। तू ओकर टेंशन ना लो, देवरानी जी, हम हई, हम हई, हम संभाल लेबै। हाँ, ठीक है बाटे तब। 9 महीना डिलीवरी के बाद। ना रोवा हमार लाल, ना रोवा। का होई गए तुहे, का होई गए? 3-4 दिन से हमार बच्चा कुछ खात पियत नाहीं है। रोवे जातिन, रोवे जातिन, उल्टी जुलाब होत बा अलग से। का करी, हम कुछ समझ में नाहीं आवत है। का भा बड़की, काहे इतना रोवत बाटे बाबू? दवैया पियाई दिया, दवैया, के जने कुछ पिरात हुआ है। ए अम्मा, खाली पेट दवाई थोड़ी ना सूट करत है। बॉटल के दूध पीते नाहीं हइन बाबू। 3-4 दिन से दूधवे नाहीं पियतिन। आ 3-4 दिन से उल्टी जुलाब कुल चालू बाटे। बहुत हालत खराब बाटे झिनकना के अम्मा। अरे हमार बच्चा का होई गए न? कलिया डॉक्टर का लगे लइके गए रहन त बहुत डांटत फटकारत रहिन। कहत रहिन तो लोग कैसन परिवार हो जौन महतारी के दूध नाहीं पिया पावत हो। इनका महतारी हइन का? महतारी के दूध बहुत जरूरी बाटे। अबहिन 10 दिन का लड़का बा तो लोग निप्पल से दूध पियावत बाटे। ई बहुत रिस्क है। महतारी के दूध ना बहुत रोग दूर करत है, बहुत कष्ट दूर करत है। तो महतारी के दूध जरूरी बाटे, महतारी दूध पिलाओ। अपना का बोलू जब डॉक्टर बोलिन तो बताई नाहीं कि इनका महतारी मन बढ़ई करत ही नाहीं, अपने बच्चे के ध्यान दियत ही। तान सासू अम्मा, लेकिन कहती नहीं से नाहीं चली। महतारी दूध जब तक बच्चा नाहीं पाई ना, तौली कैसे ही तबीयत खराब होइ जाई और कुछ भी हो सकत है। हे भगवान, अब का करा जा दुलहिन? तो छोटकी दुलहिन के बताई नाहीं कि डॉक्टर ऐसे ऐसे बतावत बा, दुलहिन पियाई दिया। ये माँ जैसे आए ना वैसे ही ओका बोला ना, समझाए ना कि ऐसे ऐसे डॉक्टर बोलत बाटे, बहुत रिस्क है दुलहिन, अपने बच्चे के जान बचाई लियो, पियाई दो दूध अपन, पियाई दो, महतारी दूध बहुत जरूरी है। लेकिन नाहीं कहती, नाहीं, हम अपन फिगर नाहीं खराब करे के। हम कहे रहन पहले से हम बच्चा नाहीं चाही, तू ही कह रही हम पालब पोसब, तब हम बच्चा किए ना, नाहीं हम नाहीं करते, हम दूध दूध नाहीं पियाई। का भा मलकिन, एकर महतरिया पियाइस दूधवा कि नाहीं बाबू का? हैं? रोवत बाटे इतना। नाहीं मानत बाटे छोटकी जी, नाहीं मानत बाटी एका दूध पियावे के लिए। का कहतू भौजी, नाहीं मानत बाटी ई दूध पियावे के लिए, हैं? नाहीं देवर बबुआ, नाहीं मानत। और डॉक्टर भी कहत है जबली महतारी दूध नाहीं पाई ना तौली एकर तबीयत ना ठीक होई। ऐसे ही बाहरे के दूध पिएबू ना तो पची हइये नाहीं, उल्टी जुलाब होइ जाई। तो बहुत रिस्क बाटे, जान के खतरा बाटे, बाबू के जान के खतरा। जौली महतारी के दूध नाहीं पाई तौली नाहीं ठीक होई। बाहरे के दूध नाहीं पचाए पावत बाटे बाबू, नाहीं पचाए पावत बाटे देवर बबुआ। बहुत टेंशन होत बाटे, कुछ हुए ना जाए। बस, बस, बहुत होइ गए। अगर प्यार से मान गई तो ठीक बाटे, और नाहीं मानी ना तब बर्दाश्त के बाहर होइ गए बाटे। अबहिन तक हमरे लोग के ऊपर रहा जौन इन्हें झेल लिहन और बर्दाश्त कर लिहन। अब हमरे औलाद के बात बाटे, औलाद का। अब इन्हें हम छोड़ब नाहीं। अब हेवा तोका जौन एक्शन लेवे के बाटे ते ले, टेंशन ना ले, तोर भाई तोरे साथ में बाटे। बताओ भला, ऐसन कौन महतारी होती जौन अपने बच्चे के दुख तकलीफ ना समझ पावे? मलकिनिया, ए मलकिनिया। का नट्टी फारत हो, हैं? का फारत हो नट्टी? अने घर भर परेशान हइन, बाबू इतना रोवत बाटे, तोका कुछ देखात सुनात बाटे कि नाहीं देखात सुनात बाटे, हैं? कि ते अपने ही खाली परेशान रहबे? का हम देखी सुनी, हैं? सब परेशान हिन तो अपने जाति सब परेशान हिन। हम कोनो कहे रहन का परेशानी मोल लेवे के लिए? हम तो पहिले से मना करत रहन कि हमें बच्चा नाहीं चाही। तोरे ही लोग फोर्स किए रहो ना, तो झेलो। इतना स्वार्थी है ते रे, हैं? इतना स्वार्थी है ते? अपने ही फैशन के आगे, अपने ही टिप टॉप के आगे, ते अपने औलाद के बारे में ऐसे बोलत बाटे, हैं? ई झेलब होई, झेले कहथिन, एक अपन बच्चा झेले कहथिन, हैं? एकरे जेकरे नाहीं होथिन ना, तेसे जाके पूछ, तेसे। तू अपने फैशन और फिगर में इतना डूब गए है कि तुम्हें तोरे अपने औलाद के तकलीफ और दुख नाहीं देखात बाटे। सीधे सीधे कहत है, मान जा, बाबू के दूध पियाए दे। डॉक्टर सख्त मना किए बाटे बाहर के दूध पियावे के लिए। बोले है, जौली महतारी के दूध नाहीं पाई, तौली को ओकर तबीयत नाहीं ठीक होई, कुछ भी हो सकत है। अगर हमरे औलाद के कुछ होई गए ना, तो फिर ठीक नाहीं खाई का, जान लिहू। यह नाते कहती सीधे से दूध पियाई दियो। चाहे जौन मन तौन होइ जाए, हम नाई पियाइब त नाई पियाइब। हम कहि दिहन ना, हम आपन फिगर नाई खराब करब। ऑलरेडी हम आपन फिगर खराब कइ चुकी ही, हमार डिलीवरी होइ चुका बाटे, हम नाई खराब करब और। तोरे औलाद के जिंदगी तोरे हाथ में बाटे, और ते कहत बाटे जौन मन तौन होइ जाए, हैं? जौन मन तौन होइ जाए, ते आपन फिगर नाहीं खराब करबे, तो देख तोर हम फिगर कैसे अब खराब करी थाई। परिवार के ऊपर हमरे ऊपर रहा तो झेल लिहन, बर्दाश्त किहन तुहें बर्दाश्त, लेकिन अब नाहीं बर्दाश्त करब, काहे कि अब हमरे औलाद के ऊपर आई गए बाटे, औलाद के ऊपर आई गए, ओकरे जान के ऊपर आई गए बाटे। अब तुहें ना बर्दाश्त करब, अब की तो आर की तो पार तुहें लगाई के रहब। अरे हमारी अम्मा रे, अरे बाप रे। अब माई दादा याद आई गई एक्के बैट में, हाँ, याद आई गई दर्द भाई। ऐसे ऐसे ही हमरे औलाद के भी दर्द हुअत बाटे, बहुत तकलीफ में बाटे उ, बहुत तकलीफ में। और ई कुल ना तोरे वजह से, तोरे वजह से होत बा, तोरे वजह से। तो ते कैसे अच्छे से रहबे? तहूँ दर्द झेल। अरे बेटवा के तकलीफ बाटे तोरे वजह से, तोरे वजह से तकलीफ बाटे। आज हम तुम्हें छोड़ब नहीं। हे देवर बबुआ, देवर बबुआ, रुक जाओ, रुक जाओ, मारे गरियावे से नाई तो सुधर जाई, ना मारो वारो। भौजी, आज ना बोलो कुछ, आज ना बोलो। अबहिन तक हमें रोकत चले आए रहे तू और अम्मा, तो लोग का बात मानत चला आए रहे, लेकिन आज नहीं मानब, आज नहीं मानब। हमरे बच्चे के दूध नहीं पिए हैं ना, तो इन्हें हम अच्छे से रहू नहीं दियब। हमार लड़का जब तकलीफ में बाटे, तो ये सुख से रहिहैं, इन्हों को हम सुख से ना रहे दियब। अरे का छोटका दुलहिन, इतना पढ़ी लिखी, इतना उमरदार होई के ना समझी वाला काम करत बाटू, अपन शरीर कुटावत है वाए। अरे एक एक महतारी होती अपने औलादी के लखती कहाँ नहीं कहाँ चली जाती कि हमार औलाद सुखी रहे, कोनो दुख तकलीफ ना रहे। आ तू जानबूझ के अपने बेटवा के, अपने औलाद के कुआं में ढकेलत बाटू, हाँ, कि तोहार फिगर ना खराब हुए। अरे ऐसा फिगर, ऐसा फैशन, आग लागे आग, जौन अपने औलाद के ऐसे ही कुआं में ढकेल दिए। महतारी के नाम पे तू ना कलंक ही, कलंक, कलंक ही तू। महतारी नाई हू, महतारी ऐसे नाई रहती। अरे महतारी का ममता रहत है, ममता। तोहरे अंदर कौनो ममता नाई बाटे, कौनो ममता नाई है। भगवान तू मुँह बोला दिहे रहिन ना, लेकिन तू संभाल नाई पावत बाटे। अरे जेकरे नाई है ना, ते छोटकी दुलहिन जाए के पूछो, तकलीफ कितना हुअत होई, कौने मंदिर मस्जिद ना बचा होई कि नाई कौन के लोग जा गए होइहैं, लेकिन तू भाग्यशाली रही जौन तुहें भगवान दीन, आ तू संभाल नाई पावत है। आ छोटका, तुहें दूर जाए के जरूरत नाई बाटे, हमसे पूछा औलादे के दुख, हमसे। 5 साल होई गए हमरे बियाह के, भगवान हमें नाई दीन, कितना हम तकलीफ में है कि भगवान हमें एक ठो औलाद दे दे, आ तुहें दिए हैं तो तू अपन फिगर देखती हो, हमार फिगर खराब होई जाई। आय, औलादे के लिए इंसान काव काव करत है, आ तू अपने औलाद के जान के मारे के तुली गए है। आय, ऐसा ना करो छोटका, नाई बाद में पछताबू। भगवानो किहाँ तोहार पैठारी ना लागी। छोटका, ना समझी वाला काम ना करो, अपने बच्चे का जान बचाए लियो, बचाए लो छोटका, बचाए लियो। फैशनवा जिंदगी भर कई लेबू, लेकिन एक बार औलाद से हाथ खोई देबू ना, तो फिर लौट के ना आई, ना आई। बचाई लो अपने औलादे के जिंदगी छोटका, बचाई लियो। ए भौजी, ई मनबढ़, ई मनबढ़, ई मनबढ़वा ना, केहू के ना सुनी, केहू के बाती के एका कौनो असर पड़ी नाई, ठीक बाटे? एका मार के मुक्का ना एकरे महतारी बाप के लगे छोड़ के आवत हई, एका कौनो ममता नाई बाटे अपने बच्चे से। चल, चल तोरे माई दादा के लगे तोका छोड़ के आवत हई, चल। हमरे लोग सोचन कि चलो आज सुधर जाई, बिहान सुधर जाई, एकरे वजह से तुहें हमरे सब झेलत चला आएन है, लेकिन अब नाई झेल पाइब, अब नाई झेल पाइब, चल। नहीं जी, ऐसे ना करो जी, ना करो, हमसे गलती होई गए, हमसे बहुत बड़ा गलती होई गए, हमें माफ कर दो सबे, हमें माफ कर दो, आप सबके बात हमें समझ में आई गए। औलाद से बढ़ के कुछ भी नहीं बाटे। अब हम ऐसन कुछ भी नहीं करब जैसे हमरे बच्चे के कोनो तकलीफ हुए। हम अच्छे से ख्याल रखब अपने बच्चे के। हम दूध भी पियाई, दूध पियावे के लिए राजी है। सही बोलत है कि ते मार खाए के बचे के वजह से बोलत है? बोल। सही बोलत है, हम अपने किए पे बहुत शर्मिंदा है। हमें आज एहसास होइगा कि हम गलत करत रहन, हम गलत करत रहन अपने औलाद के साथे, अपने साथे, तोहरे लोग के साथे, अपने पूरे परिवार के साथे बहुत गलत करत रहन। हम अपने फैशन और अपने अथु के आगे केहू के नहीं चीन्हन, सबके परेशान कइ दियन, नैहर से लइके ससुरारे तक के सबके परेशान कइ दियन। अब आई के हमरे औलाद के बारी, तो अब नहीं, अब नहीं ऐसन कुछ भी करबे कि हमरे औलाद के ऊपर पड़े। हमें समझ में आई के कुछ भी नहीं होए देब अपने औलाद के, कुछ भी नहीं होए देब, हमें माफ कर दियो। बड़की जीजी लाओ दियो, दियो हमरे बाबू के, हम दूध पियाई थे। जेठानी जी, सासू अम्मा, हम सबसे माफी मांगी थे पूरे परिवार से। अब ऐसन कौनो गलती नहीं करब जैसे हमरे पूरे परिवार के तकलीफ हुए। अब हम अच्छे से रहबे, जैसे जेठानी जी रहती वैसे रहब, जैसे आप लोग रखबो वैसे रहब। अपने बच्चे के भी अच्छे से ख्याल रखब। दुल्हन जैसे कहती वैसे रहो, वैसे रहो और हमें कुछ नहीं चाहिए। लेकिन कायदे से रहो दुलहिन, कायदे से रहो, अपन परिवार चीन्हो, अपन औलाद चीन्हो। हाँ, हाँ, सासू अम्मा, अब अच्छे से रहबे, हमें समझ में आई गए। ए, चलो, आओ, चली सभे बाहरे, बाबू के दूध पियाइ लेवे दियो, चलो। हाँ, हाँ, मलकिन, चलो। ए भैया, मलकिन के लगे अपने बैठ के अच्छे से बोल बतुआए का और अच्छे से समझाइ दियो और बोल दियो कि ज्यादा टेंशन वेंशन ना लिए, बाबू का ध्यान रखो दोनों परानी। ठीक है भैया। हाँ, तो बहनी दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। वीडियो कैसन लाग, जरूर कमेंट कइके बतायो। और हाँ, हमरे चैनल के नाम है काजल कार्टून कॉमेडी। अगर हमरे चैनल पे नए आए होबो तो चैनलवा सब्सक्राइब कइ दियो, लाइक कइ दियो, शेयर कइ दियो और एक ठो प्यारा सा कमेंट कइ दियो। मिलित है दूसरे वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, नमस्ते।